केस हो बहिनी, तोहरे सबके गाँव निकेस मेहररुए आई हैं हो। ये आशा बहुए का करे बहिनी चली हैं ये घमवा मा? आय बहिनी, तोहरे सबसे पूछत हई, जौन धतिया मूनी मूनी मुँह खड़ी है, नाय बोलत यहाँ। ये केस मेहररुए हुए हो, भला काव करे का आई हैं? तोहरे सबके घर में केहू के बच्चा बच्चा तो नाय ना पेटे में, केहू मेहररुए गर्भवती हुए? हमका लागत है वनही के ताई एन्हन घूमत यहाँ। हाँ ललका जिज्जी, बतिया फुरवे कहत यहाँ। मुला हम तो सुनन कि कोरोना के टिकवा के ताई आशा बहुए आया खोजी खोजी मनइवन का लई जाती हैं, जे सुइया नाय लगवा तो का पकड़ी पकड़ी लई जाती हैं। आय रे दखिनाही, फुरे। आई तौ का ललका जिज्जी, तू ना जानते हो, गदहन्ना के टीका आई गवा, जौन 5 साल से 11 साल ले हैं। हम तो अपने सलोनिया के लगवाउबे है, मन कहे तुहू अपने कलुआ के लगवाए दिया। आई काहे ना लगवाउब बहिनी, जब आई गवा तो लगवाए देबे, नहीं गदहरवे पढ़े जात बहिनी, यह जान ले बहिनी, जियरा लल्लर कांपत लल्लर। आई हाँ जिज्जी, उहे बतिया तो हमरो बा, हमरो बिटिया पढ़े लिखे जात, हमरो जियरा बहुत डरात बा। अरे हे दखिनाही, इतना दुखी ना हो, चल बताए दी बड़की जिज्जी से, अपने नतीवन के टिकवा लगवाए देइहैं। हाँ, बताए दी कि आशा बहू गौवा मा आई बाटी। आई भागा हो ललका जिज्जी, हैं, उनका भतार काटो मटको का बतौबू। वहरुआ जे गए रहन है, अपने जौन है, देखी हूँ, बेटवा के जन्मदिन के ही हमका नेवता ना रहे रही। आ टीका लागे चाहे ना लागे, आपन खोज खबर कइके लगवउबे करिहैं, हम तौ ना जाब बतावे, हैं नहीं त। आई नाही रे, टीका उका दर दवाई बताए दिए के चाही, मनई दुश्मनो के बताए दिया था। ई तो आपस में खटर पटर होवा करत है, दखिनहा तना मन पे बात नाही लिए के चाही, जहाँ चार बर्तन रहत है, हुआँ खुटुर पुटुर तो करबे करे जो मजबूत होबू तो। हैं नहीं त, इतनी इतनी छोटी छोटी बात मन पे ना लीन जाती हो। जा, जा ललका जिज्जी, जानी तुहका जसी बाटिउ। हैं, उहे हाल यह है। और तोहार बिना चाटे बीतत ही नाय उनके मटकौ के। वनही मटकौ तू दिन रात चाटत हू, दिन रात। हे देखा दखिनहा, जबान संभार के बोला जानिउ, जब तक इज्जत करत ही तब तक। हैं, नहीं तो इज्जतिया उठाए के तार हथवा में अब्बे धइ दिया, तुहे पकड़ाए दिया, का बताए दिया थे। हैं, तुहका तनी जलन यह तो है, हमका नाय बे, तोहार बीती जाए, हमारे ना बीते, समझू कि ना? बतावा चाही ना बतावा, हम तो बतौबे करबे। हाँ, हाँ, जा भतार काटो, वो तो जनते है, तू तो बतौबे करबू। जात ही हम तो दियब बताए, हैं, चाहे केहू बतावे या ना बतावे, हम तो जब तक जियत ही, जब तक बड़की जिज्जी के साथ दियबे। जलन और परसन ताप करे, जिंदगी सुफल नाय ना, अकारथ होई जाए, अकारथ इतनी बड़ी जिंदगी, जलन करे और परसन ताप करे ना बीते, उहे हाल यह है। फूटि जाए करम, फूटि जाए, का कही दखिनहा, हैं नहीं त। जा, जा, हमार फूटे ना, त तू हमार ओका जोड़े ना आयु, जा। जात है ये ही भतार काटो, का तोहरे लगे खड़ी रहबे? जा, जा, चाटा, चाटा नौनियऊ बिना तोहर चाटे न बीते। अरे वाह भौजी वाह, यतना जो तू खनवा बनउबे भऊ, त कवन जरूरत रही समोसवा बनवे का, हैं भौजी? यतना हमरे सबकी ताय तू मेहनत कई डारती है जब से आई है। अरे बहिनी, कवन मेहनत है, नहीं त साल भर में एक दाँव तब आवत हुई है गर्मी की छुट्टी में। आ यह बनाऊ खवाऊ बाय बहिनी, और काऊ बाय, और तोहरे सबका काऊ हम दियत लियत ही। त मने बहिनी मेर मेर के बनउबो खवाऊ न करी। अरे नाही भौजी, बनवा खवावा मुला, हमरे सबके ससुररिया में कउनो कमी नाही बाय। हैं, अपने घरे बनवा खावा जात है। बहिनी, उ तो जनते है मुला नैहरे आया है तो भौजाऊ के फर जाए जानियो। अम्मा कहिए से तोहरे सबकी ताय बेसन ओसन पिसाए के धरे रही चना के। चना जौन है धोए के दर के दाल वाल बनाएन है। ओके बाद में अम्मा के देहन बेसन पिसाई, वही चौरे के पिसान पिसाई है बहिनी, बकाद रोज तोहरे सबका फारा वारा बने के खवाए दी। हैं, जाबू त का सोचबू कि हाँ बड़की भौजी काव काव बनाई खवाई। ई तो बतिया भौजी हइये बा, मुला जवन स्वाद तोहरे हथवा में बाय ना, उ स्वाद दखिनहा के हाथे में नाय ना बा। चली जा भौजी, मने एक गिलास पनियो पूछत वनके जान लिया कि काव कही, बहुत उच्छिन भौजाई मिली है, बहुत उच्छिन। और वका एकदम उल्टा है, उ तो एकदम उल्टा। जतने में तू उच्छिन है, वतने तू पूछत हू दौड़ दौड़। अच्छा चला, अब बहुत ज्यादा बखान ना करा। और एक भौजाई दूसरे भौजाई से बुराई नाही करे के चाही। इहे तुमका सहूर सिखाई थी, मुला तू मनतू ना। कही थी, जेकरे घरे जा, जवन पावा तवन आपन खाए पी लिया। तुमका चार दिन रहे से खाए पिए से मतलब बा। और यहर के बात वहर, वहर के बात वहर, तू तो चली जाबू। और ये तीनों जनी आपस में कटिहैं, लड़िहैं, मरिहैं। तो जौन है हमरे लगे को रहना है, अम्मा देखा, अम्मा देखा। और ई बात तू समझतू ना है। अरे अम्मा, चाहे जवन हुए, हैं, जे जैसे रहे तो वैसे कहा जाए। हम तो सही बतिया मोहन पर कही दी थी, चाहे लागे नीक, चाहे लागे बेकार। हैं, जेकरे लागे, लागे मिर्ची। अरे बहिनी, छबीली के कई बात तू मोहे सही सही कह दिया थू हो। अरे केहू के ना ललका भौजी, केहू के ना, बस यही से बातचीत हुअती रही कि बड़की भौजी बहु नीक खाना बनवा थी, बहु नीक। हाँ, उ तो हइये है बहिनी छबीली, मुला एस बतिया ना पलटा करा, पानी ना पी जा, जानी केहू के बात तो करती रहू। देखियो, देखियो, इन्हन भतार काटिन के सुगात, यही के मारा तुमका कहत रहन बहिनी, केहू के बात ना बतिया करा। सुगात यहाँ तो सुगाती ना है, हैं, इनका थोड़ो कहत रहन, हम तो दखिनहा भौजी के बात बतलात रहे। देखत ह भैया, नंदिन केस कुकुरी हुआ थी, केही मेर के करती हैं। जे बनाए के इनका खवावत बा, दुई रोटी देत बा, ओकरे मुँहे पे वाह वाह, आ पीठ पीछे ओकर बुराई। अबहीं सुबेरे गई रही भतार काटे, इनका मूंगफली के पोहा बनाए के नाश्ता, और एक गिलास दूधे के बढ़िया गाढ़े गाढ़ हो गवा दूधे के चाय। और देख लिया आए के कैसे पीठ पीछे बुराई करती हैं। अरे बहिनी, ललका सुगा न जानी, तहा बुराई ना करती है। वही दखिनैया कहती है, दखिनैया का, दखिनैया वैसे हइये बा। वो तो बतिया हइये बा जिज्जी, दखिनहा तो वैसे हइये बाटी। अब मुला आए रहन एक ठो कारे का और हम आई नाय है बस, एका न जानू कि खाए पिए आई हैं, हम बनवत चनवत है तो जानियो। हाँ, नहीं तू सुगा तू बड़ी हाली। हम आई रहे ना कि आशा बहू आए हैं टीका वाली और लड़कन के टीका उका लगवा खुद लगवा लिया अपन। अरे जा बहिनी ललका, तुहू ना जनती, वही कहाँ हमरे झिनकू के दुलहिन आई, वही तो नैहरन में परी हैं। ये दहरे केहू हइये ना, जहाँ बाटी हुआँ अपन लगोबे करी हैं। दुई दाम अनवारा पठैन बहिनी, मुला आवे के नाय हम आती हैं। रहै दिया जिज्जी हो, रहै दिया। अब की खूब रह लिए नैहरे से पेट भर जाए, देखा कई दिन नैहरे में बीतत है। हैं, बड़ा बापे भाई के घमंड बाटे। आई जाए भौजैया ना, तो देखित कई दिन नैहरवासी रहत ही। बहुत जौन वही कूद कूद नैहरवे जात ही। हैं, जौने रोज भौजाई आई जाए ना, वही रोज यह जान लिया कि एक हफ्ता न टहटान लागे, एक महीना तो बड़ी दूर ही बा, जौन वही जात ही। उहे तो बहिनी यही के मारा हमहू ना बोले जानियो। हैं, और जानी थी उनका नैहर केस बा बहिनी, उहे हाली बा तो नैहर मर जाना बा, न उसे गदहा बान्हा बा। जानी थी बहिनी सब कुछ, मुला ना कहित मुँहा से हमें कवन जरूरत ही बा। अच्छा लावा हमें खाए के दिया है, तोहरे सब देवरान जेठान जुटी जात हो तो दुनिया भर एक बवंडल बतलाइन लागत हो। आय अम्मा, हम तो तुमका कहबे भैन कब्बे के खाए लिया, खाए लिया, पतवा खनवा निकाले है, ता फ्राई चावल, पापड़, सब्जी उब्जी मने सब कुछ तो देहे है। जब्बो तू ना बैठती है, वही खटीवे खाबू का हमका लागत है आज। अइलावा दे दिया खटीवे पे, हैं, वही दिना तो दखिनाही लइके आए रही एकदम जैसे लागे कि पंडोहे में के डाली आए।